जना तो सुन तो सुधर जात गया। अब चला जल्दी ये बियाह कराओ तात उनके। ये बनवा शादी है रे। ये आप दुल्हा बनवे, बला बनाई। हाँ जानेमन, का हाल चाल बा? ठीक बा? कहू ता। देखा, देखा तो रे। निकल, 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 हट, हट। भैया सुनाई देना बहुत अच्छा लगत है। हाँ भैया, जिरचिक सुनाई देना बहुत अच्छा लागत है। तूने हमरे गर्लफ्रेंड की बात सुनबा? भाग जा, भाग, भाग। प्लीज भैया, सुनाई दे, हमरे गर्लफ्रेंड ना है, भगवान आपके भला करी, प्लीज भैया। अच्छा, तुमने बोला मत, खाली सुनो ना। ठीक हो भैया, ठीक है। हेलो, का हो, खाना खाऊ? हाँ, चला ठीक है, का करत हो? प्लीज भैया, बात कराई दे एक बार। बात करे में अच्छा लागत है। का रे, तूने हमरे गर्लफ्रेंड से बात करबा? भाग, भाग, भाग। सही से अपने गर्लफ्रेंड से बात करा, नहीं तो तोहरे बाबू जाके बताई दे। जो, बहुत बताई दे, लेकिन अपने गर्लफ्रेंड से बात ना कराओ। भैया जी, बच्चा हूँ, बात कराई देना गर्लफ्रेंड से। सरऊ भगवे ना तू भैया से, भाग यहाँ से। गर्लफ्रेंड के धमकी देत है? अब भाई यूं, यूं चाही तो 10 ठो बना के दिखाई। हाँ, अभी तुरंत बनाई ले, लेकिन थोड़ा शकल खराब बा है। ये का बोलते रे पौनू में? सही तो बोले हैं, शकल कहाँ बढ़िया है तुम्हारा? फिर भी तो ठीक ठाक बा ने। तो हम काल गर्लफ्रेंड बना के दिखाऊ। तई का गर्लफ्रेंड बनाउबे, तोसे के बने रे? हम तुमको कल गर्लफ्रेंड बना के दिखाएंगे। अरे बहू, भाई तो चैलेंज के जवारी। हाँ, बढ़िया है, चला तुम गर्लफ्रेंड बना, हमें वैसे अच्छा नहीं लगता। हाँ, चल। हम तो आज चैलेंज कई दिए बे। आज कौनो लड़की दिखाई दी, प्रपोज कर दे। हाँ, प्रपोज कर दिया भैया तू। हाँ, कौनो लड़की खाली दिखाई दे बस। भैया, वहाँ देखा, एक लड़की आवत है। पाउडर निकाल, निकाल, पाउडर निकाल। फुल पकड़, फुल पकड़। रुकिए, रुकिए, रुकिए। का बात बा? हमार गर्लफ्रेंड बनबू? अपन औकात देखे कुत्ता कमीना। जितना तोर महीना का सैलरी हो ना, उतने का हमारे एक दिन का टॉयलेट पेपर होता हमार। इतना हगत हो तू? देखात कितना होए? कुत्ते कमीने। अरे बहनुमा, ये हम ना पति मार चली गई। चला जाए भैया, आगे चल के देखी। चल, चल, चल। ए बहनुमा, अच्छी माल आवत रे। लागत है पट जाए। हाँ, हाँ, चल ट्राई मारत है। एक्सक्यूज मी। हाँ, बोलो। का आप हमार गर्लफ्रेंड बन सकत हिन? हम बहुत अमीर हई, हमरे के यहाँ तीन गाय हईन, चार भैंस हईन, पाँच ठे मड़ही हईन। भैया जी, मड़ही तो कई बा, गाय भैंस के बचबे ना करी। का बोलते रे बहनुआ? सही तो बोले हैं। अरे बहनुआ, देख तोरे जैसे चली गई, बन गई रही गर्लफ्रेंड हमार। तो हमें का पता तू इतना झूठ बोलबा। हट, ई का बोलते रे? सही तो बोले हैं। चल बाबू के लगे चली, अब ऑनलाइन बियाह करब, ऐसे लगन न पटी। अरे राम रे, कितना गर्मी है। एक से दू ठे नालायक बेटवा हन, तनी कहाँ घूमत हन। सुनो, बोल बाबू से। गर्लफ्रेंड तू बनउबो, पैसा मांगे, हम ना मांगब। हट बाबू। जी। का बे? 1 लाख रुपये चाहता। का करबे? ऑनलाइन गर्लफ्रेंड बनाओ। ऑनलाइन गर्लफ्रेंड बनउबे? हाँ। सार है नहीं तो 1 लाख रुपया ले गर्लफ्रेंड बनाई है। यहाँ खाए बिना खुदे मरत है, गर्लफ्रेंड बनाई। चल घास पर। अरे बहनुआ, अब लगत गर्लफ्रेंड ना बन पाई। चल आओ बाबू संगे घास उपारा जाए। हाँ, चलो उपारी। चल, यही फूल फूल खाई, जाए के अब खेती बाड़ी करा जाए। चला बेटवा हरन, जब जागत तब सबेरा। जना तो सुन तो सुधर जात गया। अब चला जल्दी ये बियाह कराओ तात उनके। बनवा शादी है रे। ये आप दुल्हा बनवे, बला बनाई।